खुश रहा, खुश रहा बेटवा, खुश रहा, खुश रहा। का बताई, आज 15 दिन होइ गवा, छुट्टी पावा रहेन हम, अब पंडित दादा के लगे पहुँच ना पाएन भाई। 10 दिन होइगा आए हमें, छुट्टी होइ गई रही ही हमार। अब हम चलते ही हुआँ सर सफाई, पंडित के पहिले कुटियो देखी हम, हुआँ सर सफाई करे का है। ओकरे बाद पंडित दादा बहुत दिन होइगा मिलेन ना हमें, जौन बा चली हुआँ झाड़ू वाड़ू मारी पहिले हम। आज जेबियो खाली है हमार, देखी त का ग्राहक ग्राहक पंडित दादा के लगे आवत है, तो 100-50 तो लफा होबे करे हमार। भैया पुल्लू, जौन बियाहवा ओन्ना देखे रहा है, का उभा बरतिया लेके गया ना? का बताई यार, हमार किस्मतिये खराब चलती है। कम से कम नाहीं तो 15-20 शादी तो हमार यस भई कि बारात, कबो बारात जाए के टाइम लौंडिया भाग जाए, तो कबो लड़की के बाप खतम हो जाए वही दिन, कुछ ना कुछ गरही दाबे रहत। हमका लागत है मान कुछ ज्यादा दिक्कत होइगा बा। पता ना चली कि तो पंडित से बिचुरवाई, वही महादेव बाबा जौन रहत पंडित। वो तो बतिया सही कहत है, मगर चला का दू दान फेरी ओरी ले लिया। चला फेरिया ले लिया, लेकिन पंडित मिले कि नवे मिले? अरे मिलिहैं तो काम होइ जाए, नहीं तो काल सुबेरे आवा जाए। हाँ, का जानत है कौने टाइम में बैठत है? 3 बजे के बाद बैठत है। 3 बजे के बाद, हाँ? हाँ, चला भैया फिर दिखाई दी कहूँ महादेव बाबा जौन कहत रहेन है। नाही भैया, हम जाबे ना, कबो बारात जात है तो लौट आवत है, यही सबसे हम अकच्छ होइ गएन। अब हम शादी ब्याह ना करब। चला भैया, महादेव बाबा के आशीर्वाद ले लिया हमरे कहे से कि जान जौन बा ऊपर वाले सुनि लिहे। चला, जब तू कहता है तना पीछे पड़ा है तो चला देखी महादेव बाबा का। चला फिर चली। चला। दादा। हाँ बेटवा, बहुत अरे दादा हो, अरे दादा हो। तकलीफ है बेटवा। दादा, हमरे यही चुतरवा में होइ गया पाका, और बहुत पिए दबाई गवा। बेटवा, पाका ना कहते हैं, फोड़ा कहते हैं। हाँ, हाँ, सही कहत हा दादा। और दादा? ठीक है बेटवा, कैसे इतना दिन बाद बेटवा आया? कोनो तकलीफ ज्यादा रही? नहीं दादा, एक तो 10 दिन होइ गवा रहा हमें घरे गए। बेटवा, ऐसे फोड़ा होइ गया रहा? सही कहत हा दादा, फोड़ा तो हमरे बहुत बड़ा होइ गया रहा है। डॉक्टर किहाँ गवा रहे हैं, दवाई ववाई देहे रहे, आराम होइ गवा रहा। हाँ। लेकिन वो मजे मजे अब पता लागत बा, फिर निकरत बा। हाँ। तो हम तो बेटवा सुना बताई हम, तू घबरा ना, तोहार तनखा एको न काटब बेटवा, जौन लागे दर दवाई का, पूरी खर्चा दियबे। अच्छा, अच्छा। हाँ, कोनो घबराए ना, सब महादेव बाबा पूर करिहैं। नाहीं, कऊ रोज होइ गवा रहा ना, तो हम कहेन चली जौन बा पंडित दादा से मिल ली। एक तो हुआँ महादेव मन पूरा धोवे के पड़त है। गंदगी बहुत होइ गवा, थोड़ा सर सफाई कर देवा बेटवा, तो बहुत तोहार आशीर्वाद होए। वाले कहे रहे जौन बा, आई ले आए ठंडा वंडा। हाँ, हाँ बेटवा। और ओकरे बाद समोसा वमोसा ले आवा जी, ये खावा जी, आज खाना ना बनाउब संझा का है। अबे साले। हाँ, हाँ। तो हम ठीक है बेटवा, ले जाए पैसा। तो हम कहेन थोड़ा सर सफाई बेटवा ध्यान दिया। ओका हम जानत है दादा, तू हमें ध्यान दिया था। हाँ बेटवा। ठीक है, हम सर सफाई कैली, फिर बातचीत अब केहू ठीक है, ठीक है बेटवा, ठीक है। केहू ग्राहक आए तो देखा जाए फिर। खुश रहा बेटवा, कै लिया सर सफाई, पाका पड़िया सब सही हो जाए बेटा। ठीक है दादा, चली सर सफाई करी, बहुत कचरा होइ गया है महादेवन पे, बहुत दिन होइ गवा, आज बिसवारन होइ गा हमें। यार, हमार गोड़ पिराए लाग। अबहीं केतना दूर बा भैया? बस आगे देखा, जौन पक्की देखात बा, वही हाँ। वही बगल मंदिर यहाँ महादेव बाबा। भाई पकड़ लेता। चला भैया। गोड़वा हमार लागत है। चला, चला। ई बिहावा हमरे तान आली, हमार मौत खड़ी है। महादेव बाबा के नाम लिया, सगरो काम होइ जाए। अरे देखत है, एकदम गोड़वा पिरात है, अब चले के हिम्मत ना लियत है। चला भैया, महादेव बाबा के नाम लिया, जे हियाँ आवत ओकर काम सफल होइ जात है। महादेव बाबा के नाम लिया, चला। महादेव बाबा, कम से कम गोड़वा पहिले मिटे, महादेव बाबा के लगा पहुँचे। हाँ हो, ई तो तुरंते फर्क देखाई पड़ा। महादेव बाबा के जौन बा सब आवत है, सब मनोकामना पूर्ण होइ जात है। भैया, नलका बा, चला पहले गोड़ हाथ धोइ लिया, तो महादेव बाबा के स्थान पर चला जाए। चला आवा, गोड़वा धोइ ली। हाँ, पैदल आवा जात है, नहीं तो सियाए गई है तो 50 ना, हमें 50 हजारों मेहरारू हेरे, मेहरारू न मिले। गोड़ हाथ धोइ लियन, चला बाबा के स्थान पे चला चली। चला देखी पंडितवा सार भाई कि नहीं बा। बाबा हमरे ध्यानो ना देते सर सफाई के, हमहिन के करे के पड़त है। चला भैया, पहुँच गया है बाबा का स्थान पे। चप्पलवा ही निचवा उतारो जे है। हाँ, चप्पलवा ही उतार दिया, यहीं बाबा का गोड़ रख लिया, रख लीन जाए बाबा के गोड़। चला देखे पंडितवा सार बा कि नाहीं बा। चला, पंडित तो बैठे हुए हैं, 2 रुपया कमाए के चक्कर में, जनता है पंडित कितना ललचाहा हुआ थे। बाबा! हाँ बेटवा, इधर आई। गुरु चेला हुआँ बैठा है। तो चला। एक तो बिहान आया हुआ था, दूसरे तू गली गली घुमा के मार डाला था। बाबा, I love you. खुश रहा, खुश रहा बेटवा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। बाबा, खुश रहा। ये हथवा देखता। ए चेलवा। हाँ बाबा। आओ इधर आओ, बेचारन के देखा का होइगा? ये दोनों को दबा दे, हाँ? कैसे आया बेटवा? बाबा, ये जौन बा, ये बीमार होइ गए रहे, हाँ। लेकिन हमार बियाह कराई दिया। हाँ, हाँ, बेटवा। नहीं तो हम बीमार होइ जाबे, नाटक बनाए ले रहे बाबा। हाँ, हाँ। तो 40-50 बियाह दिखाए। हाँ। तो इनके बियाह जहाँ जहाँ दिखाए, बारात जाके वापस चली आई। अच्छा, बेटवा। वही कहें। अच्छा, इनके? इनके। तो हम कहें, चला बाबा के लगा, हाथ वाथ दिखाई दी, हो सकत कौनो दिक्कत हो, बाबा बतौबे कर। महादेव बाबा के स्थान पे आवा, सगरो मनोकामना पूर्ण होए बेटवा। ओए बाबा, ओए बाबा, ओए बाबा। का है बाबा? अरे बाबा, जौन कहता है, सही कहता है, वो दिखावे बा इनके बाबा, बतावा जाए। हाथ देख लीन जाए। ए बाबा। हाँ बेटवा। हाथ कहाँ हुआँ रखे हैं? हाथवा चाहो तो। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक है बेटवा। बेटवा, ई बहुत गलत नक्षत्र में पैदा भा रहा। जब सूर्य और चंद्रमा दोनों जने इकट्ठा होइगा रहे। जब दोनों जने चपका रहे बाबा। हाँ, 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 बेटवा। हाँ, बाबा। वही नक्षत्र में पैदा भवा, यही के मारे बेटवा के शादी ना होती है। बोला, हम जौन बा, एके जो रेखा बा हाथे के, हाँ, बाबा। ओका में एक रेखा हटाए दिए भाई। हमरे गाँव रेखा है उनका बाबा। नाही बेटवा, हथवा के रेखवा। अच्छा बाबा, हम जानिए हमरे गाँव रेखा। हाँ, वह हटाए दिए बा, सब ठीक होइए। मुला हमार 51 किसिम के मिठाई लागे बेटवा। बाबा, कुल मिठाई दूधे के रहे कि कुछ माटी के रहे? अरे, सब कुछ है मिलाए के बेटवा, कुछ हमरे चेलवा से पूछ लेता। बतावे बाबा, नौ सुन ली। अरे, अमहन कुछ भैया। हाँ बाबा। छियाना मिठाई लागे, बर्फी लागे, हाँ बाबा। गट्टी लागे, ओकरे बाद कुछ छीमी मिठाई लागे। टाफी न लागे बाबा? टाफी मिठाई ना आवत बेटवा। सोन पापड़ी? हाँ, ई मिठाई में आवत है। नहीं, लेमन चूस ले आई बाबा। सब एका जाए के शांति मिले। अच्छा, बाबा जौन हुआँ बीकापुर के बगलिया शांति है, उनका मिल जाइए फिर। अबे साले। अरे वही शांति ना है बेटवा। हाँ बाबा। मनो इनके जौन कुछ बीमारी है, सब दूर होइ जाए। अच्छा बाबा, हम समझे जौन बीकापुर के लगे शांति है, उनसे मिल जाइए। नाही, वही शांति ना, इनका शांति दूर होइ जाए। बाबा। हाँ बेटवा। कुछ और देख लिया, थोड़ा ढंग से देख लिया। No, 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 no. नकिया बटुअर के का देखता है? अरे बेटवा, हमें कम देखात है। हम जाने सूंघ के पता करत है। बेटवा। हाँ बाबा। तोरे ऊपर परियतो के छाया बा। का कहे बाबा, इनके ऊपर खेतो बा? परियत, परियत। अच्छा, हम सुनन बाबा, खेत बा इनके ऊपर। इनका एक भाई जौन बा, अकाल मृत्यु मरा बा। हाँ बाबा। उहो बा इनके ऊपर, उ अपने हिस्से के ताई लड़ाई लड़त है। बाबा मगर ये तो अकेले बैठा है, इनके ऊपर कहाँ बाटे? इनके ऊपर ओके छाया बा। मुला जौन है। हाँ, एक मतलब इनका बांधे बा उ। अच्छा, अच्छा। हम ओका जौन बा कराए धराए के लइ जाए सरजू जी में इनके सौरुआ देबे। अब एकरे पहिले एक जनी हमरे बगलिया बूढ़ी रहिन, दोना धनवा के जब फूटत रहा मर गई रहिन। हमें लागत उन्हीं दोना लागत यहाँ। नाही, नाही बेटवा, वही ना हुए। ई घरे के तोरे परियत है, तोहर भाई रहा एक ठो, उ खतम होइ गा बा। हम मनाए दनाए दिए थे, और एका हम सरजू जी में लइ जाए के बैठा देबे। तो का हुआँ का करे बाबा बैठ के हो? सरजू जी में बह गई है, जैसे गंगा सरजू के धारा बहात है, अच्छा, अच्छा बाबा, हम तो वैसन बह गई है, परेत हुए ना। अच्छा, हम सोचन बाबा हुआँ जाए बैठा देबा तो वहीं रखई है। बेटवा, 3 महीने के तक तोहर मोहलत देवा दिए थे। हाँ बाबा। और ओकरे बाद में तोहार शादी तय होई, उ शादी होई जाए। हाँ बाबा। लइ चल के सरजू जी में सेरुआ दिया जाए। अच्छा, लइके सरजू जी में सोहराइ दीन जाए। सोहराए ना, पहुड़ाए दिया जाए। अच्छा। हाँ। सुहरावे पहुड़ावे के ना है ना। हाँ बाबा। जैसे गंगा सरजू के धारा बहात है, वैसे परियत राज बहि जइहैं। अच्छा, बहि जइहैं, ना समझ पान बाबा। जल्दी देखा बियाहवा, और बढ़िया से जौन बा लइ लिए का है आज, आज कई रोज बोहनी ना भया है अपने सबके। उ तो लेबे कर, 5000 से नीचे ना लेबे, अब मनाए दना दिया सही। हाँ, इनके पूरा काम कइ दिया तो हम तो बढ़िया से मांगा जाए। हाँ, तो हम मना देते, बैठा सही से पलथी मार के। सुना सुना तू हमारी बचनिया ना, बन के रहबा तू भैया परतवाई ना। तीनई महीनवा कइ दिया त्या दुलरू मोहलती आई ना। बाबा, के सोवत है? अरे बेटवा, आज रात में देख ले रहे हैं जौन बा नौटंकी। अब आज पूरी रात सोए ना है, इस लागत यह नींद। बाबा भगाई दइहैं तुहैं। नाही बाबा, हमार इतना ठीक बनई है ना, कि जाना ये हमार घर दुआर हुए। हाँ, हाँ, बाबा तो मनबे कराते, तोका जौन मांगे बाबा दे दिया। जौन ना चाहत रहे, तौन मिल जात है इनसे। बाबा कहाँ ले आओ? बाबा से ई सब बात न करे, नहीं तो ऐसा सराप दे दइहैं कि तू उठ बैठ न पउबा। नमकीन रखे है हम, वही काम बा। बाबा हो। हाँ बेटवा। ई कहत बा ई, एकरे मतलब कि इनका बताए दिया फिर हिंदी में है। अरे बाबा, महादेव का स्थान है, यहाँ गलत बात नहीं यूज होना चाहिए। हाँ बाबा। समझ रहे हो? हाँ बाबा, समझा। नहीं, सराप दे दूंगा तो पता नहीं चलोगे, भस्म हो जाओगे। बाबा, नमकीनिया रखे है, वही काम बा। अबे साले। भस्म हो जाओगे, अच्छा, अच्छा। सराप दे दूंगा तो। सुना हमार बात। हाँ बाबा। बात हमार। हाँ, हाँ। गांजा वांजा लाए होते तो का एकदम देते, मार लेते हूँ बाबा, तो है, तो काम पूरा हो जाता आज। आसान न हुआ, इधर ये खत्म हुआ। हाँ, बताओ। एक बियाह तुम करा के मेहरुआ न हो बाबा, जरा के। अबे साले। अच्छा। हाँ। अब तो घात लागे हैं वहाँ नहीं। और का? ये कहा था तो एकदम सही चीज बतावा था। सही बतावा था। बाबा, कहत बा, ये आपन मेहरुआ जौन बा बियाह होइए, तो तुम्हें रखे के पड़ी। अरे तो ठिकाने है। एकदम सही कहा था बाबा। ये से बड़ा पुण्य कहा बा। एकदम सही कहा था। मगर बाबा से कह दिया, हाँ। बियाहवा जल्दी जल्दी करावे। बाबा हो, ई कहत बा बियाहवा जल्दी से करावे। होई जे बहुत जल्दी। बहुत जल्दी होई जाए। हाँ, हाँ, ठीक है बाबा। चलवा? हाँ बाबा। अरे एक आध ठौरे तू देख लिया। अच्छा ठीक है एक आध बिरहा मार दिया। ठीक है, मारा। पचरा उचरा सुना दिया। दुर्गा मैया कृपा कइ दा, हमरो किस्मत खुल जाए। ई पचरा गावत है कि उ कव्वाली सुनावे जुटा है? कव्वाली ना आटा, ई माता जी के वाला गाना। अच्छा, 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 माता जी के गाना, गाना ना गावे के बाय। अच्छा। पचरा गावे के बाय। पचरा गावे का है बाबा? हाँ। तो पचरा तो बाबा वही हमें ना आवत। अच्छा, चला ठीक है, ना आवत, हम मंत्र तंत्र मार के ठीक कर दिया तही, अब आराम रहे। अच्छा, आराम इनका करा, जल्दी नियत जाए, अपने सब लियो के बाद चली, फिर कहूँ बैठा जाए। वो करा। बाबा। हाँ। ई रतिया में का गावत रहा? का? सुनाई, यह रतिया में कहत रहा। का? अरे बाबा हो, विपत सतावै तीनों जूनी। अरे कहत बा बाबा। अच्छा। कि बाबा या तो मोर गवना करावा, हाँ, हाँ। या तो कटाई दिया थूनी। बाबा राती में है गावत बा। अच्छा, अच्छा। बाबा एक अब ना गाए, अब ना गाए। वो है मतलब। अच्छा भैया सुना, अब चल सही, सबसे हाथ जोड़ के निवेदन है, हमार चैनल लाइक, सब्सक्राइब और भैया शेयर करा ना भूलें।